का रे, हँसत है? सावन को लड़किया व्रत रखी ही, उन्हन मंगी हीरो जैसन लड़का, लेकिन उन्हन का पता हम त मिलब अरे भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते प्रधान जी। कहत ही प्रधनिया लड़त है भौजी, दुहू अबकी। अरे प्रधान जी, हम तो कहिए से देवे तैयार है। जाने दो, मुझे जाने दो। अरे दुलही रहे बीमार। ले अन्हरा, तोरे दिखात नाहीं ने। बाप रे! का हुआ रे? आय? आप बोल बे। मेरा मुंह से निकल गई। मारब बेटा इतना लाठी ने, लाठी के बात छोड़, इतना गोली सीने में उतार देब ने, तोर पूरा खानदान छर्रा बिनत बिनत अमीर होइ जाए। अबे। अंधा केका बोले रे? मारब पूरा खानदान तोपाइ जाए। भाग, भाग जूते। चील की निगाह है, पूरा चील। अरे आज बड़ा इधर पहले उठ के दिखाओ डायलॉग। मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। आय। आज हमार तोर दोस्ती खतम। अरे कौनो तो वजह होए। हाँ? लेकिन एक सेकंड। तै करिया है। हाँ? ये क्या है? हाँ? लेकिन एक सेकंड। हमार नाम रिया है, तोहार नाम का हुआ है? हमार नाम अंकित, एकर नाम दीपक। वैसे तोहार उमर कितना है? इनकर 20 साल, हमार 30 साल। लंगड़ा तो चुपे रहे। अरे बाप रे! वैसे तू कितना कमात है? ई 30,000, हम 1.5 लाख। लंगड़ा है त का भा, हम लंगड़ा फेरत रहे। का बात करता है? तोहार बेटवा आर्ट लेहे बा, हमार बेटवा साइंस लेहे बा। अब भाई, अब घर में कुछ बनौते ही होए। बेटवा। आय? हाँ बाबू, परमाणु बम बनावत ही, अंदर मत आया, नहीं तो कहूँ ब्लास्ट हो जाए। बेटवा, 28 बैच को स्कूल फीस जमा कर दे ही, मन लगाई पढ़ा। हाँ, हाँ बाबू, पूरा मन ध्यान से पढ़ाई करता ही, तू टेंशन झेल ला, अबकी आईएएस बन जाब। बेटवा, अब तू हमरे कंधा बराबर हो गया है। हाँ? अब तू हमका अपन बाप नाई, दोस्त समझा, दोस्त। तू हमसे जवन बात बोला, दिल खोल के बोला। यार झगड़ू, अब हमार ता हाँ, हमका राजा महाराजा घरे में पैदा होए चाहत रहा, हमका तो गर्मिये ना बर्दाश्त होत बा। क्या माल है यार। का रे सारे, इन घमवा में का करता है? उ लाल वाली हमारा है। और भाई, का इतना उदास बैठा बाटी? अरे यार, हमार मलवा हमका छोड़ चली गई। अरे एकरी माई के, ओकर इतनी बड़ी औकात, तोका छोड़ दिहे। भाई, एक शायरी सुनाओ। नदी नाला दूर के बात बा, तो नेक प्यार रहा महासागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। तोहार बाप है बुजुर्ग के। काहे के रे? चोदऊ तोहार पापा है। और भाई, का इतना उदास बैठा बाटी? अरे यार, हमार मलवा हमका छोड़ चली गई। अरे एकरी माई के, ओकर इतनी बड़ी औकात, तोका छोड़ दिहे। भाई, एक शायरी सुनाओ। नदी नाला दूर के बात बा, तो नेक प्यार रहा महासागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। बस, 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 बस। ले बेटा, खाई ले। नहीं चाचा, हम अरे शर्मा मत, खाई ले। अरे ना, ना, ना। 2000 years later. बस, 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 चाचा, बहुत ज्यादा हो जाए। शर्मा जिन चाचा, पिया। अरे बेटवा। जानते हैं भाई, हमार मलवा 3-4 दिन से फोनवा नहीं करता, और जब हम फोन करते ही गरियावता। बक सारे, तोने कैसन माल पटावत रे? एक हमार माल बाटई, आप आप कहीं बुलावत है, तोका विश्वास नहीं होता? देख अबे फोन लगावत ही। हेलो करेजा। का त पिया ना। तहिन हमार यार बाटी और सच्चा दोस्त भी। जहाँ जहाँ हम जाइत है, हमेशा हमरे साथे रहत ही। नाही भाई। तब? अकेले रहत है। अरे मारे। आठ मका राजा महाराजा घरे में पैदा होई चाहत रहा, उनका तो गर्मिये ना बर्दाश्त होत बा। क्या माल है यार। का रे सारे, घमवा में का करता है? वो लाल वाली हमारा है। तोड़ भाई, तोड़, तोड़। हैप्पी बर्थडे भाई। लेकिन हमार बर्थडे 2 दिन बाद है भाई। एडवांस में हैप्पी बर्थडे यार, ई ले अपन गिफ्ट। लेकिन भाई, त पर्दा हो, पर्दा का करब हम? ते अपने खिड़की में लगा ले, तोर और तोरे मलवा कारनामा देख के ना हमार दिमाग पक गबा। अच्छा, वैसे तोर बर्थडे कब हौ? भाई, हमार बर्थडे तबे बहुत दिन बा। अच्छा। ले भाई, फिर एडवांस में गिफ्ट। लेकिन भाई, हम चश्मा का करब? लगाई लिहे, तहूँ तब साफ साफ दिखाए माल केकर हौ। अच्छा। तोका का लागत रे? हम आलतू फालतू है, ये जिला के शेर है, शेर। बस एक बार भेटा जी बेटा, ओकरे बाद बताओ नहीं हम के है। का भाई, फोन उठाए? नहीं भाई, बस घंटी जाता। झूठा ही डहर करे। सचिनवा। लेकिन ये साला कर क्या रहा है? हाँ भाई। जे अपने बाबू को बुला लिया। ठीक बा। हे बाबू, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे बाप रे। का भरे? हमके बाबू मारे ले। चल उनका बतावत है ने। का हो, लड़कवा काहे मारा है? अरे मारी न त का करी, ई सरवा हमरे लगे आज गाना गावता। गाना गा तो तू मार देबा, आज के बाद हमार बेटवा गाना गाए, बेटवा तो सिंगर बनबे। हाँ माई, पहिले का हमार रहे फेम। अरे बाप रे। करंट मार से डरा तो इसका करंट से करंट मार दो। तू लगा रही हो? कम से कम 4 साल से बिजली काम करे। लो देखी तो चलो। क्या लगा? ये क्या हुआ? ये बहुत बुरा करंट। अरे करंट आए मारते यार, करंट आए, करंट आए मारते यार, पागल क्या हुआ यार? मोदी के नया ऐलान, हर लड़कियों के खाते में 10-10 हजार रुपए डाल देंगे। अरे यार, हम सब तो लड़के हैं यार। बस बदतमीज, कौन लड़का है? हम लड़की हैं। चलो बहन, चलो चलते हैं बहन। चलो। भाई, सरकार ने वादे तो बहुत किए यार, लेकिन एक भी पूरे नहीं किए यार। सरकार एकदम धोखेबाज निकली यार। हाँ भाई, बात तो सही कहा, बिल्कुल तुम्हारी गर्लफ्रेंड के जैसा। उसके भी वादे बहुत थे, लेकिन एक भी पूरा नहीं किया। दुख होता है। दिल में लहर उठैलू, जिंदगी जहर बनैलू, जियते तू मुआइलू। तू सनम बेवफा हो गइलू। तो बच्चों, एक तरफ लिखा सत्य और एक तरफ लिखा है भ्रम। तो आप लोग को बताना है सत्य और भ्रम में अंतर क्या है। चलो अतुल बेटा, तुम खड़े हो जाओ, बताओ। सर जी, सत्य ये है कि आप पढ़ावा जाते हैं और आपके भ्रम ये है कि हमसे पढ़ा जाते हैं। फ्रेंड्स। मैं जानता हूं कि पेपर लीक ये कोई मामूली विषय नहीं है। Good bye. अरे, मोदी जंतर मंतर में लाठी चलवा दी, लेकिन वहाँ के अंदर एक अच्छाई है। का अच्छाई है? वो लड़कियन के इज्जत बहुत करता है। पूरा मोदी के अंदर रत्ता अच्छाई है ना कि जंतर मंतर पे यहाँ पुलिसन से नहीं कह के लड़कियन के रत्ता लाठी चलवा दी ना, कपड़ा फरवा दी और गोड़ा हाथ तुड़वा दी। काहे के लड़कियन के कपड़ा फराई दी नहीं? हाँ। जा यार, मोदी के पूरा नाक कटाए दी। नकवा तो कटवा दी, लेकिन ये पूरे देश का चरम डब्बो में बाजे हैं। अरे, हम तो मोदी जी का पूरा भगवान समझते हैं ना। अरे, जंतर मंतर में इतना लाठी चलवाई थी मोदी, गधे सवाल नहीं करते का? सवाल तो करी नहीं गधा हुए। तो मोदी का कहा था? बताए, हिंदू खतरे में है। लागत है ज्यादा गोबर खाली नहीं, दिमाग खराब हो गया है। दिमाग तो खराब हो गया, मैं लागत है पूरे देश का खराब करके तब मनी है। मोदी कहा लागत है दोबारा सिंचाई के दुकान खुलाए पड़ी, तब भी मनी है। बिल्कुल भाई, आज की न्यूज़ देखी कि ना देखो? काहे, का भा? अरे, शिक्षा मंत्री अपने पद से इस्तीफा दे दिए। ये कस का? अरे, जब यूपी बिहार वाले कूद पे हैं, उनके डर से ना दे तो फिर बेकार। हाँ यार, यूपी बिहार वाले के दबदबा है। अब के इस्तीफा मांग है? अब की गौतम गंभीर का इस्तीफा चाहिए। कहाँ है, का करा है? ये पूरा इंडियन टीवी बर्बाद करे दे। कहे भैया, अब की इन्हन के तो नंबर ना आए है, लागत है इन्हों तू ना छोड़ी हो। तब का भैया, अब केका केका इस्तीफा उनके चाहिए, ते कमेंट करो फट से।